अरे मोरी मैया हो। अरे मोरी माई हो। का भा रे मोटकी? खेतवा खोरिया से आए घूमि के, फिर वाला लदि गए ताई। अरे मोरी मैया हो! अरे हमरी बूढ़ा! अरे राम हो! करेजवा फाटि जात बा! अरे का भवा रे मोटकी, का भवा? अरे अम्मा, बड़ा जुअर पिरात बाटै सीनवा पै। अरे मोरी अम्मा, खेतवा कवरिया से अउतई रह्या लौटी के, गिर्याउँ धम्म से आइ गवा चक्करवा। अरे मोरी मैया हो। का रे मोटकी, तोरे जाड़ा लागि गवा का लागत बाय? कही तरह का ठंडिये होती बा बहिनी। अरे अम्मा, जूड़ी बुखार धइले बा हमरे रतिये से आज, जूड़ी बुखार धइले बा। दहियम शक्ति नाई ना। अच्छा रहि जा मोटकी, रहि जा, उठि के जा, धोती वोती बदल ले हो, बनोरिया के हम बलाई थी, लइके जाए डॉक्टर के देखाइ के लइके आवे दवाई ववाई। बनवरिया, ए बनवरिया। का बा रे माई? अरे ए भैया, ए मोटकी के जाना जूड़ी बुखार धइले है बा भैया, जाड़ लाग गवा बा जाड़। लइके जा एका तिनची बंगाली डॉक्टर के बढ़िया के देखाइ दिया तो। हाँ बहिनी, जेकरे ठंडी लागी जात है, उ बचै नाहीं पावत है हाली से। एकाठ सुई उई लगवाइ दिया ताकत वाली। अच्छा? ठीक बा माई, ठीक बा। तैयार हो मोटकी, उतैली। दौड़, दौड़ दुल्हन, दौड़, हाली से ए धोती ओती इहे बदल ले, जा। भवानी की जाई बहिनी, एतरी मोट टाटी बाय मोटकी, तब भैया का जड़वा पछुआइ लिहिस। हाँ बहिनी, चली बर्तन वर्तन माजी, हाली से बारी बहिनी चूल्हा उल्हा, ताकि मोटकी आवे दवैया लइके बजरिया से, खाए वाए के दवाई वाई, तिनची आराम करे। हाँ। गई नी बहिनी बूढ़ा हमरे। हाँ? अरे बहिनी, तोहरे सब डेराइब ना हो। हमका कुछु नाई भवा बाटे। हम एकदम भली चंगी है, हाँ बहिनी। अरे बहिनी, का बताई, आज कई रोज होइ गवा बहिनी, हम कहूँ घूमे नाई जाई पाए है बजारे बजारे। हाँ बहिनी, आ यही के मारा हम बहाना बनाए तिनची बहिनी, ताकि तिनची घूमे जाए के मिले बजारी बजारी यही बहाने। हाँ, अब बहिनी हम बीमारी उमारी नाई है। चला बहिनी, बूढ़ा के तरफ से परमिशन मिली गवा बा, जाई बहिनी बजारी में घूमी मौज करी। हाँ? का करी बहिनी, जब सोझे अंगुरी से घी ना निकरा त अंगुरी टेढ़ कइ लिए हैं। जुलमी नयन गोरे गाल हो, निका लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, निका लागे नथुनिया। ओ यही रे नथुनिया पै तीन जने राजी, यही रे नथुनिया पै तीन जने राजी। तीन जने राजी हो, तीन जने राजी, यही रे नथुनिया पै तीन जने राजी। देवर बलम ननदोई हो, निका लागई नथुनिया। देवर बलम ननदोई हो, निका लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, निका लागे नथुनिया। ओ यही रे नथुनिया पै तीन जने राजी, तीन जने राजी हो, तीन जने राजी। यही रे नथुनिया पै तीन जने राजी। हाँ? अरे मुखिया दारोगा थानेदार हो, निका लागई नथुनिया। मुखिया दारोगा थानेदार हो, निका लागे नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, निका लागे नथुनिया। अरे कहाँ जाती है हो बड़की जीजी, नथुनिया झारि के? अरे आवा ललका दखिनहा आवा। कहाँ तैयार भया हा बड़की जीजी? कहूँ शादी बियाह में जाती है का जीजी? अबे तो बियाहो ना चलत बाई, जानो खरमास लाग बाई। अरे ये खरमास अरमास खतम होइ गवा बहिनी, बियाह चालू बाई। 21 तारीख का बियाह बाटे, बिहान नाई परहूँ हमरे नैहरे मा। बिटिया के बियाह हुए बहिनी, बराती आए बराती। अरे बड़की जीजी मने जीजी नेवते जाती है एकर मतलब। और का ललका जीजी, तब तो देखती है बड़की जीजी केतना बढ़िया सजे धजे हैं नथुनी वथुनी पहिरी के। अरे नाई दखिनही, आज ना जाती है बहिनी नेवतवा। 21 तारीख के बराती आए बहिनी, 21 तारीख के जाबे भिनसारे। तब कहाँ का तैयार भया हा बड़की जीजी सजी धजी के? ये माई नहीं के जाती है बजारी, बजारी जाती है आज झिनकू के बप्पा के साथे। अच्छा बड़की जीजी, मने जीजी बजार घूमे जाती है बड़कनू के साथे, हैं? हाँ, हाँ। अरे तो बड़की जीजी, इतना सजे धजे बिया, हाँ। अरे बहिनी, का सजे धजे हई हो? इहे नथुनिया तो पहिरे हई, और का सजे हई? हाँ, हाँ, जीजी, हाँ। अरे तो जीजी, जब नेवतवा जाती तो पहिरतिउ नथुनिया। बजारी जाती है नथुनी पहिर के जीजी, सब तोही का घूमी घूमी लखिहैं। अरे तो का भा घूमी घूमी लखिहैं तो? कलिया बिस्तियवा आए रहा ना, तो वही से खरीदे हम है 20 रुपया का। ते का कहे जीजी, का कहे, 20 रुपया का? 20 रुपया का जीजी? हाँ, का और का कहे रे, सब जनी जाने सोने का आए। त फुरा बड़की जीजी, हम जानी सोनवा वाली नथुनिया पहिरे यहाँ अपने बियाहवा वाली। जे ललका दखिनहा बहिनी, तरी पागल ही ना है, सोने के नथुनी पहिर के जाबे बजारी में घूमे। अब त कही बड़की जीजी नथुनी वथुनी कहाँ पहिर के जाती है बजारी। अरे नाही रे बहिनी, हमार बियाहवा वाली नथुनिया जवनी बा टूट गए बा जानो। त कलिहाँ बिस्तियावा आए रहा, देखेन बड़ी बढ़िया बढ़िया नथुनी लेहे रहा, 20 रुपया में दियत रहा, त हम कहे लावा बियाहवा पर आबा हमरे भतीजिया के नैहरवा मा, लावा इहे खरीद ली है। का हुआ के जाने पाए, नकली हुआ कि असली, 1 घंटा पहिरे से काम बाई, 20 रुपया में काम चली जाए और का चाही, तब खरीदे है। त कहे लावा देखी पहिर के कैसे लागत बा, कैसे नाई। ए बड़की जीजी एकदम जमत बाई जीजी, जमत बाई, एकदम ललन टाप लागत यहाँ। फुरे ललकी। हाँ जीजी, का झूठे कहती है, दखिनही से पूछ लिया। हाँ जीजी, हाँ, बहुत मस्त लागत है जीजी, बहुत बढ़िया जमती बा नथुनिया तोहरे ऊपर। ए जीजी, इहे नथुनिया तहार देख के जीजू ना एक ठो हमका गाना याद आइ गवा। कहा तो सुनाई दी जीजी। अरे सुनाई दिया हो दखिनहा बहिनी। गर्दा उड़ावेले तहार मरदा, पावले तू बड़ू रंगदार मरदा। गर्दा उड़ावेले तहार मरदा, पावले तू बड़ू रंगदार मरदा। सुनेला कि ऑर्डर पे मर्डर कर्या, लेके चलेला हथियार मरदा। सुनेला कि ऑर्डर पे मर्डर कर्या, लेके चलेला हथियार मरदा। लाखों कमाला एक दिन, लाखों कमाला एक दिन, लेके चलेला काला थार हो नथुनिया पे गोली मारे। सैया तोहार हो नथुनिया पे गोली मारे। माई लोग है नहीं के। बड़की जीजी बताए होतू बजारी जाबै, त हमरे सब न चलित हमहू दखिनही। हाँ जीजी, पहिले बताए होतू जीजी, त हमहू और ललका जीजी चलित। हमरा जीजी क्रीम उरीम खतम होइ गए बाटे जाने। काजल तो खतम होइ गवा, लिपिस्टिक तो चुकी गवा बाटे। अरे चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो, दुइनों मिला। का भवा बड़की जीजी? अरे माई नहीं के, हम बहाना मार के जाती है बूढ़ा से, बीमारी के बहाना। हम बूढ़ा से कहे, अम्मा हमरे जोड़ी बुखार धइले है बा, हमार तबीयत ठीक नाई ना। जानी तब बूढ़ा हमका जाए देती हैं, वह दवाई लावे के ताई। बूढ़ा के जानत में थोड़ा जाती है हम बजारे है। जनबे करत ही हमरे बूढ़ा का बजारे जाए रही है, मैं हम आई घूमाई। अब भाई कही जीजी कैसे तू बजारे जाती है बूढ़ा के रहते हुए? जा बड़की जीजी जा, बड़काऊ के साथे घूमा बजार, मौज करा। दुइनो परानी। या देखा दखिनही बोली काटे लागी। अरे नाही हो जीजी। अच्छा तो जीजी कहाँ है तोहारी बूढ़ा? बैठ के तू सजती है 1 घंटा ले मेकअप करती है। बूढ़ा गई मुरई उखाड़े खेते। मुरई क अचार बनवइया है बूढ़ा ना, तब वह गए हैं मुरई उखाड़े खेते, तब हम बैठ के सजती है। ए भले बा जीजी, भले बा, बढ़िया सज धज लिया जीजी। आ जाए के बड़काऊ के साथे बढ़िया बाजार घूमा जीजी। हे राजा हमके बजरिया घुमाई दा, हे राजा हमके चटवा खियाई दा, चटवा खियाई दा, चल के चाउमीनिया खियाई दा, हे राजा हमके बजरिया घुमाई दा। माई नहीं क्या? और का जीजी? हे बड़की जीजी हे, हे जीजी बजरिया से जीजी दुइ पत्ता हमरी ताई चाट लाई आयु तीत तीत। जानियो? कहा तो पैसा दे दी। अरे नाही ललका बहिनी, का दुइ पत्ता चाट भरे पैसा न जुहाए हमरे। ले आओ, ठीक बा। बोला हमरे झिनकू के बापा जब रुकिहैं तब ना चटावा दुकनिया पे। अरे बड़की जीजी, बड़काऊ तहार कुली कहाँ मानत है, रुकिहैं काहे ना, तुहूँ का तरह महात है। अब्बा देखियो जीजी, ले जाए के पहिले चटवे वाली दुकानिया पर खड़ी करिहैं तुहूँ का, हाँ। चटवे खवइहैं पहिले गरम गरम। हाँ? दखिनहा नहीं के तू ज्यादा बोलत यहाँ माई। और का बड़की जीजी, जीजी हमरी ताई दुइ पत्ता बंधवाए लायु चटवा। अब बढ़िया कह दू मुरई उरई डाल दई हैं। तैया परी रहा तो बढ़िया चखात है खाई में चटवा। ठीक है बा, ले आउब, ले आउब। तो ठीक है बा जीजी, चली थई हमरे सब तो। बाजार से आवत वही लागे मुलाकात करा जाए। हाँ, हाँ, चला तोहरे सब हमहू जाई हाली से ताकि लौट के आई। तब बूढ़ा हमरे चाव चाव करिहैं। हे देखियो बहिनी, नथुनी का पहिर लिहो, केतना मजा लिही हमारे दुइनो मिली। मुला बहिनी, हमका नीक लागत तो पहिरे हई हैं। मोटकी, ए मोटकी, तैयारी भई रे मोटकी? हाँ, हाँ, झिनकू बापा, हम तैयारी है एकदम से। अरे मोरी मैया रे मैया, का रे मोटकी, ते दवाई आने चलती है कि बराती जाती है, बराती कि मेला देखे जाती है? ये तरह सजे धजे है। अरे झिनकू क बप्पा, नीक नाई लागत है का? अरे मोटकनौ, जात यहाँ डॉक्टर के लगे दवाई लावे। हाँ, कवन जरूरत बा तुमका ए तरह सजे धजे का? अरे झिनकू के बप्पा, तू तो और का जानी का है। सब सोचत है कि हमार मेहरारू केतना बढ़िया सजे धजे रहे, नीक लागे। आ हम सजे धजे लिहा तो तुहका मारी एकदम तहार अँखिए फैले जाती बाय। अरे त मोटका, कौनो हुआँ मेला देखे जाती है कि दवाई आने जाती है? अरे झिनकू के बप्पा, चलत है बाजार घूमे जाने। बूढ़ा से हम बहाना मारे रहे हैं कि हमार तबीयत नाई ठीक ही बाय। आ बिहान ना पर बियाहवा ना हुए हमारे नैहरवा, भतीजे के बारात ना आए। ठीक है, चलती है शॉपिंग करे जाने, शॉपिंग। चली एक आध दो ठो साड़ी वाड़ी लाई ली, एक ठो अपने भतीजिया की ताई, एक ठी अपनी ताई। हार वार लिए के बाय, सेट वाला हार लिए के बाय, 12 माह के गजरा लिए के बाय, सेटहवा कंगन लिए के बाय, सैंडल लिए के बाय, कुल त लिए इनका बाटे। चला हाली से आओ, बूढ़ा जब ले आवे खेते से तब ले चला अपने सब बाजार के लौटी आवा जाए जाने। का रे मोटकी, त ये तारी चाली बाज है। अब हमार गहना सुलगाया झिनकू के बप्पा, जाने कि नहीं? नहीं हमसे बेकार केहू हुआ है ना। अरे मोटकी, काहे गुस्साती है? हाँ तो चला अब हाली से जाने। अब नहीं तो बूढ़ा आ जइहैं तो जानी जइहैं तो मन तो बहुत चाव चाव करी है। चला उठाई। अच्छा चल मोटकी चल। ठीक से ना बैठते हो मोटका, का कूदत यहाँ साइकिलिया पर? कूदत ही नहीं है, जाने कि नहीं? ता साइकिलिया बा वैसे खचाड़ा। अरे मोटका, तोहरे बाप तब देहे यहाँ। हाँ भैया, हाँ, खिचड़ी खवाई देहे रहे हमरे बुढ़ऊ ई साइकिलिया। हमरे बाप जब देहे रहे तो नई नई रही जाने, ऐसा खचाड़ा साइकिल नहीं रही। तो कहा हमरे बाप दई देहे रहे तो तोहरे लगे ई साइकिल ही बाटे, नाही तो साइकिलियो ना हुआ तोहरे लगे। कहूँ आवे जाए के हुआ तो चला पैदल ही चला। हाँ? दुहात नाई ना बहनियन के कि एक ठू गाड़ी खरीद लिए दुई पहिया। कहिए से कहती है एक ठी हीरो होंडा ले लिया, हीरो होंडा। मुला इनके जुहाते ही नाई ना का लइहैं हीरो होंडा। अरे त मोटका रही जा, समय आवे दिया। हीरो होंडा ना, सुपर स्प्लेंडर लिया, सुपर स्प्लेंडर। जाने मोटका, तोहका बैठाए के वहाँ पे लइके चला बढ़िया उड़ात किया। सब देखत देखत ही रह जइहैं जाने। अरे देखा तहार सपना कहिया पूरा हुआ था, सुपर स्प्लेंडर लियाई का। साइकिल मा के गद्दी बहिनी फाट गए बा, गद्दी त लगवाई नहीं पावत है, लइहैं सुपर स्प्लेंडर। का रे मोटकी, त हमार बेइज्जती करती है सबके सामने। का बेइज्जती करती है ई? ए देखा बहिनी, ललकी के गाड़ी बाय दुई चक्का, दखिनाही के दुई चक्का गाड़ी बाय, चटकिलिया के दुई चक्का गाड़ी बाय। मुला बहिनी हमरे इहे एक ठी टुटही साइकिल बाय, वो हमरे बाबू दई दे रहे बहिनी बियाहे में हमरे तब, नहीं त इहो नयन के जुहात। अब ललकी कहूँ जाए के हुआ तब अपने मनसेधू के साथे गाड़ी से जात है उड़त के। दखिनाही कहूँ जाए के हुआ तब वो अपने मनसेधू के साथे बढ़िया दुई चक्का गाड़ी बैठ के जात है। हमें कहूँ जाए के हुआ त चला यही खड़खड़ाही टुटही साइकिल पे बैठा, जे आ बढ़िया हचकउआ खात। अरे मोटका, साइकिलिया सबले बढ़िया बा, जाने ना, हमार तेल लागे ना कुछु, ना पेट्रोल ना कुछु। हाँ, हच्चा खात खात करिहाँ करा की जाए। अरे मोटका। बहिनी, ललकी के आदमी परदेस जाए कमाए, दखिनाही का आदमी जाए परदेस कमाए, बढ़िया पैसा कमात है बहिनी, गाड़ी घोड़ा कुल खरीद ले हैं यहाँ। हमरे घरे इहे कंगाली छाई बा। अरे त मोटका, हमहू त कही थी चला जाई परदेसवा, जलंधर चला जाई कमाए। तुही त नाई जाए देती, मिनहा करा थियो। नहीं त जाई हमहू जलंधर में बढ़िया कमाई पैसा, ड्यूटी करी, रुपया कमाई, आ वहीं से बढ़िया कड़कड़ौआ नोट पैसा भेजे रही तोहरे खाता पे। आ तहार जवन मन कहे तवन खरीदा, तवन पहिरा ओढ़ा, खा पिया। त मोटका तू हमका जाई नाई दिया थू बहरे कमाए। अरे नाई हो झिनकू के बापा, खेतियो बड़ी एक टहलिया तरह था, यही के ताई नाई जाई दी थी। मुला अब की कुली गन्ना बुआई उठाबा, चला भले बाटे। आ गोहूँ अबही तैयारे नाई ना। आ जा चला जा 2-4 महीना की ताई, 6 महीना की ताई, आ बढ़िया कमाए आवा पैसा। अब की तू शहर चला जा। आ जवन बा गोहूँ वहूँ हमरे सब काट दाई लियावा जाए। चला जा बढ़िया कमाए वमाए के आया, फिर वही लागे गाड़ी वाड़ी अब की खरीद लिहा। हाँ रे मोटकी, सही कहती है। अरे मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी कहाँ जाती हैं दादा? हाँ? बड़े मेंटेन से हो बहिनी, चली पता लगाई बूढ़ा से, कहाँ जाती हैं बड़की जिज्जी। अब इनका टोका तो जान लिया बहिनी गड़बड़ बा, हाँ। अच्छा चला हाली हाली झिनकू के बापा, उतैली लौटहु के बाय। हाँ, हाँ, बढ़िया के बैठ जा मोटकी। ये खटिया बहिनी कैसा बढ़िया सरसैया फुलानी बा, पियर पियर फुलवा कैसा नीक लागत बा हो बहिनी। पूरी पनिया बहिनी गहगा महग भई बाय सरसैया के फुलवा से। अरे झूमी झूमी नाचै किसान हो, जब लहरै सिवनवा। झूमी झूमी नाचै किसान हो, जब लहरै सिवनवा। लहरै सिवनवा हो, लहरै सिवनवा। अरे बूढ़ा बड़ा गौनई गावत यहाँ। अरे बहिनी, इहे सिवनवा देख के, देखती है केतना बढ़िया सरसैया फुलानी बा। हाँ बूढ़ा, अब तो सरसों का जान लिया बहार ही आई बा। कैसे तू बहिरी आई परी आज यहाँ कहो? अरे बूढ़ा, चली आए रहे हरियरा उखारे। अच्छा बहिनी, ओ वही बगलिया वाले खेतवा में बहिनी बड़ा बढ़िया हरियरा बाय। हमरे जवन हुआ निबिया के पेड़वा का लगा बाय ना सरसैया खेतवा, ओकरे बगलिया वाले गहुआ बहुत जोर बनर गुल्ला बाय। जा बहिनी बढ़िया के बीन लिया। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा। कैसे हो बूढ़ा, बड़की जीजी कहाँ गई? अरे चटकीला बहिनी का बताई, का जानी का होई गवा हमरे मोटकी का। ओकर तबियत नाहीं ठीक बा बहिनी, भिनसरही से कहरती रही परी वही बिस्तरवा पर। अब भाई का लइके गा होइहैं बनवारी दवाई का। दवाई का? हाँ बहिनी। हाँ बूढ़ा, तू जस मजाक करती है। भतार काटो नहीं के, यहाँ कौन मजाक वाली बात बाय? अरे बूढ़ा, कहतिया बड़की जीजी दवाई के गई। वही का देखियो बड़की जीजी बढ़िया बकायदे सज धज के जाती रही बड़काऊ के साथे, पर्स टांगे रही नई नई लाल लाल, नथुनी पहिरे रही। हाँ? खूब बढ़िया के लाल लाल साड़ी पहिरे रही नई नई, सेंट मारे रही महकौआ वाला। केहू एतना बढ़िया सज धज के एतना तैयारी कइके जात है दवाई का? का कहती है चटकिलिया? हाँ बूढ़ा, और का? मता जानी बड़की जीजी कहूँ नेवते उते जाती हैं, यही के मारा पूछे है तुमसे। अच्छा, अब समझिया अब। बिहान नाई पर 21 तारीख है आई ना, बराती आए उनके नैहरिया मा, उनके भतीजी का बियाह बाटाई। वही के गए होइहैं खरीददारी करे, गहना गुरिया खरीदे, बजारी मटकाना। हाँ बूढ़ा, हाँ, ई बात ही होई सकत है। ये का मान सकी थी कि बड़काऊ के साथे जाती रही बजारी का। और ये से थोड़ा के सुई दवाई के जात है। रहा मटकाऊ भतार काटो। कैसा कारण करती रही ही, कैसा नखरा बनाए रही, कहरती रही कहीं हमरे जोड़ी बुखार पकड़ ले है बाय। तब के सज धज के गए हैं शॉपिंग करे। हाँ, वही मटका तो बताई थी उनके। ओनहु नाना का बताई थी, जवन नानी के लइके गवे हैं। अरे बूढ़ा, जाए दिया गुस्सा ना। जाए ना दिया बवन के दुई जने का, जाए ना दिया बब्बा, आवे मटका तब्बा देखा के समन कहीं हम आरती उतारी थी। अरे बूढ़ा, चला बहिनी लगाई दी है चुंगली, होई गवा काम। अब बहिनी संझा के बढ़िया मजा लिया, हाँ। कौनी दुकानी चली रे मटकी? झिनकुआ के बापा, पहिले चला साड़ी वाली दुकान पे, हाँ। चला पहिले साड़ी वाड़ी लइ ली बढ़िया, देखि के, नहीं तो संझा होइ जाए अंधिया, तो लाइट फाटी रहत है, तो उहे जौन नीक नहीं रहत साड़िया, उहो नीक देखात है, चमकात है। चला पहिले बढ़िया के साड़ी लइ ली समकेरे। चल मटकी चल, हमक दुकानी बढ़िया साड़ी मिलत है, चल वहीं से लाई ले। हाँ, हाँ, चला, जहाँ बढ़िया ब्रांडेड साड़ी मिले, स्पेशल लेटेस्ट डिजाइन वाली, वही दुकान पे चला। अरे हाँ, मटका तो होता। अरे हे देखा झिनकू का बापा, केतना बढ़िया साड़ी के सेल लागा बाटे, केतनी नीक नीक साड़ी बाटे। अरे पहिरे वाली साड़ी, सादी सादी। अरे मटकी, ई सब सस्ती वाली साड़ी हुआ है, सेकंड हैंड साड़ी हुआ है, सेकंड हैंड। कैसे सेकंड हैंड साड़ी? अरे मटकी, पुरान साड़ी हुआ, मने एक बार पहिर उठी बाई, जाने तब है सस्ती सस्ती बाई। हतिना यहाँ सेल लागा बाई 50 रुपया का एक साड़ी, चाहे जवन लिया छांटा बीना। अरे तब तो बड़ा बढ़िया बाई हो, झिनकू का बापा, दो चार साड़ी लाइन आ लेते यही माँ का। अरे मटका कहा था पहिरी साड़ी हुआ है, तब तो समझे में ना आवत बाई। अच्छा चलो झिनकू का बापा चला, जौने दुकान अब कहत रहे वहीं पे चला। वर्मा हया हो? अरे आवा हो बनवारी पाड़े आवा। अरे राजू, ये नहीं हमरे मालकिन आए हैं, इनका बढ़िया बढ़िया साड़ी देखावा तो दो चार ठो। अरे आवा भौजी आवा, तुमका एक से एक साड़ी देखाई थी। बतावा कवन साड़ी लेबू? बनारसी साड़ी लेबू, ऑर्गेंजा साड़ी लेबू, जॉर्जेट साड़ी लेबू, कवन साड़ी चाही? झलर मलर 32 कलर वाली साड़ी बाय, रसगुल्ला साड़ी बाय, छियाना साड़ी बाय, जवन साड़ी लिए के तवन बतावा। फुल वैरायटी के साड़ी बा हमरी दुकान पर। अरे भैया, जवन यही समय बढ़िया लेटेस्ट डिजाइन वाली साड़ी जवन चलत हुए, उहे देखावा। बढ़िया एकदम नया नया फैशन का, नया नया डिजाइन का। अरे भौजी, जरूर, काहे ना मिले। आवे पहले आप बैठ जाए अच्छे से, तो वही लागे हम साड़ी देखाई लबा लप। चल मटकी, चल बैठ जा वहीं। देखें भौजी, देखें, ई जवन साड़ी बा, यही समय नंबर 1 पे चलत बा ट्रेंडिंग में। ये हमें का आपका चार कलर मिली जाए, जैसे कि नीला गुलाबी कलर में बा, तो एक ठी लाल और हरा कलर में बा, एक ठी पीला और सफेद कलर में बा, एक ठी लाल और सफेद में बा, एक ठी नारंगी गुलाबी कलर में बा। आपका जवन कलर चाही तवन बताए दई हैं। भैया, और कौनो डिजाइन देखावा। अरे भौजी, डिजाइन बहुत बाटइ, आप जवन पसंद करइ। एक डिजाइन ई लिए, बनारसी साड़ी, बनारसी, स्पेशल बनारसी साड़ी, 1200 लइके हम बाय। एक बस यह एक कलर बाटइ। ए नहीं भैया, धरा एका, बनारसी साड़ी नहीं चाहिए हमें। हमके दुई साड़ी हमरे धरी बा भैया, जाने। भतीजवा के हमरे बियाह रहा त हमरे भौजी देहे रही हैं। दूसरा देखावा राजू, दूसरा देखावा, ई नहीं पसंद बा। अरे बहुत साड़ी बा, आप देखत ही जाई बस। अच्छा भैया, बहरवा जवन एक ठो साड़िया गुलाबी गुलाबी पहिरा खड़ियाए है पुतलवा का, ए भैया, ऊ वाली साड़िया देखावा हमा के। अच्छा अच्छा, वो जो बाहर लगी है पिंक कलर की साड़ी, लाइट पिंक कलर। हाँ भैया, हाँ, ऊ है। कौन टकली पहिराए के खड़ियाए है या? हाँ? अरे भाभी, आप ऑर्गेंजा साड़ी की बात कर रही हैं। हाँ भैया, जौने हुए, ई नीक लागत रही हमका, वही महके देखावा ता। ये लीजिए भाभी, ये रही ऑर्गेंजा साड़ी। भैया, जौन पुतलवा पहिर के खड़ियावा बा, ई है? हाँ भौजी, हाँ, इहै आय, इहै आय। हाँ, एकदम टॉप माल हुआ, एकदम टॉप माल। यही समय चलत बा ऑर्गेंजा साड़ी। ए भैया, केतरी हलकी बाई, नीक तो हइये बाई, देखइ मा कढ़इयो बढ़िया भई बा, डिजाइनियो नीक बाई, मुला बड़ी हलकी बा साड़िया। अरे भाभी, ऐसे हल्की रहबे करत है, ऑर्गेंजा फैब्रिक आय ना, ऐसे रहत है। नाही भैया, एका हम ना लियब, कौनो दूसर डिजाइन देखावा। मोटका, एतना साड़ी देखी डरायु, अबहीं तुम्हें पसंद ना आवा? अरे तो का, जब नीक लागे तब तो लियब। अरे भाभी, आप टेंशन ना लिए, टेंशन ना लिए, बहुत साड़ी बा हमरे दुकान पर, बस आप देखे रहा, आपका जवन पसंद आए वही लेइहैं। हाँ भैया, देखावा, ये देखावा। ये देखिए भाभी, ये साड़ी सबसे बेस्ट साड़ी यही है। आजकल यही साड़ी चल रही है ट्रेंडिंग में दुल्हन के लिए। देखिए भाभी, देखिए, इसमें रेडीमेड ब्लाउज भी है, आपको ब्लाउज स्टिच नहीं करवाना पड़ेगा, सिलवाना नहीं पड़ेगा। बस साड़ी खरीदो और पहनो, बारात में जाओ बाराती। ए हाँ हो भैया, इहै नीक लाग साड़ी हमका, इहै बढ़िया बा। इसमें एक कलर और मिल जाएगा आपको। हाँ भैया, देखावा, का कलरवा देखावा। ये देखिए, इसमें साड़ी जो है येलो कलर है, पीली कलर और ब्लाउज रेड कलर, लाल है। भाभी, दोनों कलर आप पर जचेगा, दोनों कलर, चाहे जो लो। ए भैया, दुइनो दइ दिया जाने। कहो झिनकुआ के बापा, एक ठो लइ ली अपने भतीजिया का दिए के ताई, बियाह बा, बिटिया के बियाह है, आई साड़ी वाड़ी जरूरी बा दिए का। आ एक ठो अपने ताई लइ ली। हाँ, लइ ला मोटकी, जवन तोहका पसंद आवे। ए भैया, दुइनो इहे साड़ी जवन बा पैक कइ दिया जाने, आ बढ़िया दाम काम लगावा, ताकि तोहरो पटि जाए, हमारो पटि जाए। अरे भाभी, आप टेंशन ना लिए, दाम काम बढ़िया लगाउब। वैसे तो साड़ी 2-2 हजार की है दोनों, लेकिन आप 1500-1500 में ले जाइए, 3000 आप दे दीजिए बस। अरे का हो बारमा, हमहीं मिले तोहका ठगे की ताई? अरे नाही पांड़े भैया, ठगत नाय है हो, एकदम सही रेट लगाए है आपके। आप तो हमार जिगरी दोस्त हुए। अच्छा भैया, हम आखिरी रेट लगावत है जाने, 1000 मा दुइनो साड़ी दइ दिया, 2000 मा, आ यही पे तहार पटे त पटे, नाही तो चली कौनो दूसर दुकान देखी। अरे भौजी। अरे परिया नाई, पटत हुए तो बतावा, और ना पटत हुए तो बतावा। 2000 मा दुइनो साड़ी। अच्छा ठीक है भौजी, आप लइ जाओ, आपके बात हुए तो दइ दियत है, नहीं तो हम 1500 से खाले ही साड़ी दीत ना। अब 50 रुपया और दइ दइहैं मुला, 2000 प्लस 50 रुपया। दिया झिनकू बापा, पैसा दिया, चला चली।